रेडी हो ना? डायलॉग बोलोगे? हाँ, यस। हाँ, ठीक है। तो तुम्हारा डायलॉग ये है, अब भोसड़ी के पहले हटा। तुम्हारा डायलॉग ये है कि तुमको बोलना है, "काजल, अगर इस चौखट पे बारात आई, डोली की जगह तुम्हारी अर्थियां उठेंगी। लाशें बिछा दूंगा, लाशें।" ओके, मन से देखो का होई? अरे, जितना बोल रहा हूँ उतना बोलो। अच्छा, ठीक। ठीक है, बोलोगे ना? हाँ। रोलिंग। रोलिंग। Camera, action. काजल, अगर इस चौखट पे बारात आई, तो तहार चमड़ा ऐसे निकोलब ना कि तहार बापो न छील पइहें। कट, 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 अरे। कट। कहाँ से ले आए हो इसे? ये डायलॉग नहीं था। तो? लाशें बिछा दूंगा, लाशें। अच्छा, लाशें बिछा ये चमड़ा वमड़ा कहाँ निकाल रहे यार? तू चमड़े की चप्पल पहन के आए हो ना?